ए, लागत है यार, कुल मारी ना, बज के दिन नला खराब होइ गया का? हैं? ए, यहाँ, यहाँ। का हो? जा मिस्त्री बोला ला। जाए था, जाए था। हाँ। ठीक आई यार, ठीक आई नला ना? हाँ, हाँ, ए मिस्त्री, हाँ, मेरे बाबू बनाए हैं, तुमका घड़ा चलाओ। हाँ, हाँ, चलो। नहीं, ना लाओ, इनके देखा दुखा तो नहीं चश्मा लगाए हैं। दाम नाश बने के शौकीनी चश्मा लगाए हैं कि इनके देखात नहीं। अच्छा, ठीक है, तू चलाओ। उनसे लेके चलाए हैं ना? ओ मिस्त्री, हाँ? ई सारा हम काना वाना बनाए। अरे, तू चश्मा उतारो यार। ओकर नहीं पता रहा, फैशन चलावा है। ऐसा तो चलाए भाई। पगलंडी है था का? ये बाबू का बदल को काम का? चलो, देख लीन जाई। कह के गए नहीं कुछ। हाँ, हाँ, चलो, देख लीन जाई। कह के नहीं गए, वहाँ जाए, पता लगे। हाँ, हाँ। ठीक है, का हुआ? भाई बदला है, सुन ली। चलो, चलो। इनका नल ठीक आई बा। कोहो मिस्त्री बाबू। हाँ। वो आए वाला आवे सार, हम काना बनाए दिहिस पहुँचते। सार बदतमीज तो नहीं है यार। हमें लागत है घरा भर कुल पगलंडिये ना हुआ। चलो देखा जाए सारे के काम जब वह आए हैं कानी कोना बनाए गया है, तब घरा करे पहुँचो, क्यों कुछ कहे ना। अरे वो चश्मा तू अड़बंग चश्मा बा सारे, तू तुहें काना सब समझबे करते यार। बे, मर्दे सामी तू संघरिये रहा, तू जान सब फैशन चला है। अच्छा ठीक बा, चलो देखा जाए सारे का कहा। हाँ चलो। आए ना आई हो मिस्त्री। चलो बाबू, यहाँ खड़ा है लड़का। ए, आई गयो? ए, हाँ? हम लोग उखाड़ने आए हैं। उखाड़े आओ? हाँ। हाथ बड़वार होई गो, उसके जुआ उखाड़ लियो। बड़ा बदतमीज हो यार। कहे रहन कि एकर बहुत चूतिया लड़का है, उल्टे पलटा बोलते, हमें सब उखाड़े वाला, वही हमें सब आए गाड़ी में एक बार उखाड़ा है। हाँ? हम झट उखाड़े आए हैं। अरे अच्छा, तो का करे आओ? हमें खुद नहीं पता, हमें भेजे नहीं, बुला के लेके आए निकाली। बड़ा बदतमीज आदमी है। ए भैया, उनके बाबू से मिलो। हाँ, हम उनसे मिल लियो, उनके बाबू से मिलो, हम एक ठो गुटखा ले आई। जाओ, एक ठो गुटखा ले आओ। हाँ। तो लोग खाना नहीं खाता, गुटखो है, खातो का? अरे बाबूजी का बुलाओ। यही कहूँ होई है, अगवारी पिछवारे पे उतर होई है। ये देखो आज। अरे चाचा, कहूँ ना का तो लड़का बाबा है। का भाई? हम कहना आहन उखाड़े, हाँ। तो कहत बा कि हाँ, उखाड़ लो, बड़वार भाई भाई। हाँ। ये उठान पटान बोला जाता है? ये नहीं पता रहा, ये नहीं पता रहा, नला उखाड़े का उखाड़े के बा। तो पूछे के नहीं रहा? ये का कहा, ये का करा? तो हाँ चाचा। हाँ। अरे भैया, ये नला उखाड़े के रहा हो। अच्छा, तो लड़को को बताए ना रहो कि नला उखाड़े के बा? ना, वो का कहन जाओ, मिस्त्री बोला रहा हो। अरे, तबे तो गलत समझ गए। हाँ। का भाई, क्लियर भाई? हाँ, हाँ, होइ गया भाई, वो नला उखाड़े के बा। अच्छा। वो लड़को यार उल्टा समझ गया। लड़का बहुत बदतमीज आदमी है। बहुत बदतमीज है। अरे, का का वन्हे मना कैले, ऐसा जहाँ पर ये कहा डबल डबल ये कोनो पटक दी, मर गई जाइए। अरे, तो तुम जैसन करिए वैसे भगिए ना। हाँ। अरे, वो तो कहा तो आपका लड़का रहा ना, मारे हुए मुँह कहीं मुँह पड़ते। हाँ। हाँ। कहन चले तो कहा थे कि काऊ खजुआत है, देखा। बताओ, हमरे सब रिंच और हथौड़ी लेके आए हैं, उखाड़े, और वो कहत बा कि हाँ, बड़ा अच्छा, चलो, दिखाओ, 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 कहाँ है नला? चलो, ये बात। चल, चल, चल। आओ, आओ। ये दिन से खड़ा है का? हाँ। ए, तो बहुत खराब हो गया था, उखाड़ के फिर से गलावे के पड़ी। हाँ, हाँ। चलो, ठीक है, तब अब एका उखाड़ देता है। हाँ। और एका फिर से गलाए के फिर दूसर नल बनवाए। ठीक। हाँ, अगर नवा गलवाए लेबो, हाँ। तो का पनिया निकरबो ना? तब पानी ना तो मट्टी तेल निकरिए, हाँ। जा। अरे बाबू, आप बिल्कुल टूटिया बनावत हो, नला सही बा। हाँ। और हमें उल्टा सीधा वो लड़का कहवाए दियो, बाप रे बाप। हे, कहो। ये मेरा लड़का अनका है। लड़का है, हाँ। अपनो उहे में लागत है यार। अब उनके कहे जिंदगी में सरऊ नहीं आवा जाए। चलो। भैया। पूरा महीना लाग के सारे किराएदार, किरावा ना आइए, मैं 3000 किरावा लिया था, आज ना आइए तो मरबो करब। मरिए, मुँह कहीं मुँह मरिए, मुँह कहीं। अरे पंचम भैया। हाँ। अरे वो सेठवा आवत है यार, घर किरावा करती हमरी जान। हाँ हो। लेकिन बहुत साल करंग मंडिया में नहीं है, कहन कि ओकर घर लियो ना किराया पे, उल्टा पलटा बोलत है, मर्दे जब बहुत तब आप दिखावत है, का करबो? तो आखिर कहाँ जावा जात, लीन ना जात? अब का की जाए, आवे जो कुछ, अब कोनो माइंड लगाओ यार। हाँ, कुछ अभी लगाओ, कोई आवे जो, हाँ। तो आवे। ए, जय राम से। जय राम, जय राम, जय राम। अरे यार, दूसरा महीना लाके करौआ कब देबो? 3000 रुपया करावा और कि 6000 हो जाई। और आज अब हमें आज करावा चाही नहीं, खाली कर दो मकान। तीन काम बाहरे पर फेंक दी था। ना, ये कुल ना कीन जाए। भाड़ा काहे नहीं देता? 3000 भाड़ा भाई महीना का। 3000 हो गया? और का? और नहीं देबो तो हम मुँह देबो। ये हमें ना बोलो, नहीं भाड़ा झाड़ धरा हो। अरे कैसे नहीं देबो? तोरे वापस पैसा ले ले। जानो कि नहीं? भाड़ा हो, रूम दिया करावा पे। ओ देखो। जान पर था इनके लोग आए के अपन घर समझे हो। अच्छा? हाँ। अतना तो आप ना दिखाओ, जाओ बताइए यहाँ से। का कह लेबो तू, बताओ ही। गाड़ी बाहर डाल दीजिए, चले यहाँ से। अरे वो पार, जौन भुरकी हानि धरे, बाहर से बाहर में रोडवा पे चला जाबो। अरे, तोहरे इतना भसुअत है। केरावा दिहो, दिहो, दिहो केरावा, तू केरावा लियो, अबे कौन बात? बहुत मारो अपन। तोहरा केरावा से मतलब है, तोहरे गाँव में इतना भचपट ना है कि सामान बहाई देबू उठाए के तू। मारो अपन, तू थप्पड़ पर सोझा जाओ अपन। आशीर्वाद को मारो। बहुत देखो दादा। मार। अच्छा, आशीर्वाद को फिर से मारो। अब बताओ का कर लेबे? अब बताओ का कर लेबे? आशीर्वाद को फिर से मारो। अब बताओ का कर लेबे? बोल। अच्छा, आशीर्वाद को 3000 रुपया दियो हमें। हाँ, असिल बाप को हो दियो। अरे सारे फंसाए दिस हम ही गया। अब असिल बाप के ना, अगर नकली बाप के हुई, तो इन्हन के हम देई ना। हमरो समझ में ना आया, तो कुछ सोचे विचार था। अच्छा। हाँ। दे दे, अगर ना दी था तो नकली बाप के हुई। अब पता लाग जाए असली बाप को होबो, तू देबो तू पैसा। असली बाप को देबे करी, हाँ। ले 3000। ए भैया, हाँ। वो 3000 कैसा जो मुंह पे मार भाड़ा के? लो, अपन 3000 भाड़ा। जाओ, फिर अगले महीना मार। बड़का मालिक भर हो, ले जाओ भाड़ा अपन। सर, चूना लगा दी ना मार, देखो बताओ, हमरे पैसा हमरे सारे मुंह पे मार दिन, बताओ। सार इतना मारिस ओकर बाद हमार चोट का असर ना है। नल हमार बिगड़ गए। ए मिस्त्री, मिस्त्री हो। हाँ? अरे ना, अबे हमार नला बनायो ना, वजना कहूँ पानी दियत बा तोहार नला। और मेहरारू हमार रिसिया आई गए मर्दे, क्यों रे? नहीं पाई। अरे हम ठीक कई के आए हैं, पनिया दियत रहा। बे मर्दे, पनिया कर दे, थोड़े देर ना चलाओ तो पनिया छोड़ देते, कान कौन हो गया। पनिया छोड़ दियत है? हाँ, मेहरारू नहाए नहीं पाई, तो रिसिया नइहरे जाए का था। चलो उठाओ रिजवाना, चलो मर्दे हमार नल बनाओ। नइहरे जाए कहत बा? तब कहो। बा, मर्दे तब जाए रहे तो नइहरे। अरे हमार मेहरारू हो, दूसर थोड़ी हो जाएगी। तो वही मते थोड़े तू धई लियो। मेहरारू कहा नइहरे जाए। हाँ। तो वही मते थोड़े धई लियो। हाँ। हाँ, एक डिब्बी। अच्छा। ओकरे बाद जब ओकर याद आओ, बस अखियम लगाए सोए जाओ। लेकिन कौन चीज है ये चीज? क्या मर्दे सामी नहीं के? अरे, वो सब सिंगार नहीं कुछ करत? हाँ, हाँ, करत, करत है। सुरमा उरमा लगावत है। हाँ, हाँ, नहीं? लगावत, लगावत। तो वो एक डिब्बी सुरमुआ धइ लियो तू। अच्छा। अच्छा, चलो भाई, जल्दी चलो। हमहू नहाए धोब बा। कहीं ना लाई करती थी सियाल बा। बे, मर्दे, अब का बताई, पहले मारे वाला काम क्यों नहीं बनाए, काहे ना, वैसे देखो, दुई हंडिल चलाओ, चल दियो वहाँ से। चलो, अच्छा दिए। अब वो मिस्त्री कहाँ गए? वो गए, का बोलते, उनके घरे कुछ बात ही रहा। हाँ। हाँ, रिश्तेदारी में। अच्छा, अच्छा। चलो, चलो, घर से फोन आए। चलो, जल्दी बनाओ। चली बनाई देई भाई, नाई मेहरारू का बोलते गुस्सा है, उनके चली जाई तो कहूँ आवे जाही ऐसे मचाए रही तो हो सकत है हमरे ही मेहरुआ से कौनो संपर्क कैले तो हमहूँ हाथ धोए बैठा है। बड़ा दुष्ट लवंडा। अब चलते ही नला देख दी भाई, ओकर मेहरुआ रहे। हो भैया। आई गयो? हाँ। खड़ा करो साइकिल, आओ चलो। चलो बाबू। ओ मर्दे, मारो। एक ठो नल करती झगड़ा कर ला, कुल करा डालो। अरे नाही भैया, देख के वैसे ठीक चलता। चलो बाबू। चलो। चलो, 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 चलो। और वहाँ नला देखो तो। अरे देख के गए रहे, चलता रहा भैया। अरे तो ओकर दे बाहर वाला देख के गए रहो ना। अच्छा, ई दूसर का वो घरा वाला हो। हाँ। एका भैया फिर से तुहे गलवावे के पड़ी। गलवावे के पड़ी? हाँ, नल लावे के पड़ी दूसर। हाँ। ओकरे बाद में बड़ा खर्चा में है भैया। कितना बैठ जाई? अब मान के चलो लमसम 3000 रुपया। अरे कुछ सस्ता बताओ, मर्दे ना मिट जाए नल गलवावे में। अगर भैया तुहे राय दीत है, हाँ। 3000 चार्ज लागी, या तो नल बनवाए लियो, हाँ। और या तो कुआं खोदाए लियो। अरे यार, कुआं खोदाए कोई हम गिर मर जाए तब का करब? तब भैया अब जौन सोचो तौन करो। ठीक बा, तो हम जाए सामान लेके आए से बनावे का। और नहीं कोई तकलीफ हो तो अपने बनाए लियो, हम जात ही। नहीं, नहीं, हम सामान लेके आए थे, हम बनाए लिए, तुहे का कर लाए? अच्छा, जाओ लेके आओ। बड़का मिस्त्री भा है। बन गया मिस्त्री? हाँ, बस भैया, थोड़े कौर यह कस दी नटा। हाँ। हाँ। रात ढेर नगर में टूट जाए, फिर से लाओ नहीं, टूटी नहीं। हाँ। सब फिट तो होई गए। वाल वाल से ढंग का लगाई दियो ना। नहीं, बैठाई दिए, ये भी देखो, लीकेज हाँ, हो, बढ़िया दिए लाग। चले लाग ना। हाँ। हाँ भैया, अब लाओ पैसा दियो, हम चली घरे। अबहिन जाए के हो, बड़ी दूर दिया। पैसवा तो बाय नाहीं हो। अब ये देखो भैया, अब गुस्सा लागत है हमें। अरे पैसवा है, कुल सामानवा लाम, कुल खर्च होई गया। भाई मर्दे, सब लड़चटाई फार्म ना भरो, पैसा दे बताई। अरे पैसवा दे दी, कुल ना कहा मर्दे। ई कौन बात हुआ, बुला ला, हम उतनी दूर से आन जात रहन फलाने नल देखे। अब बन के पैसा नहीं लार धरा है, ए, जाए हम। वो समाज से बात की हो। का हो समाज को मैंने मार के ले लेबो? तो अब उखाड़ पखाड़ के बहाए देब नला वाला। अरे तुम्हें ही हम ही मार के गिराए दे, बताई इस पर। तोरे हिम्मत नहीं है कि तुम अंगूरी लगाई दियो। हिम्मत है? अब का बताए, मार गिरा दे, बता दी बा। अब आई गए घर में तो तू टेटात बैठे, अभी घर में चाहे जो कह लियो, कहो, अब बाहर में निकलो तब देखो। अरे केहू मांग कर दी थे, झगड़ा ना करो, अगर पैसा लेबो तो सराफत से पैसा लियो। ठीक है? गए हो बला लाए हो सुबेरे सुबेरे, सराफत से पैसा लियो। अरे दादा हो, अरे बहुत जोर लागत बा। कौन हाथ भाई? तुम्हें और कौन नल नहीं मिला था पानी भरे का? का भाई? इतना रुपया लगा के हम बनवाए हैं और नल बनते भर में डिब्बा लेके पहुंच गया भाई का? अरे मर्दे, समय पानी ये तो खाली लीज बा, नला तो आज थोड़ी फाड़ता है। अरे ना, वो तो जब बिगड़ा था तो ना दिखाई पड़े, ना 1 रुपया लगायो वहाँ। मर्दे समय हेलो, डिब्बवा बहा दिया। और जब तक नला नहीं गलवा लेना, तब तक लैट्रिन नहीं जाब हम। हाँ। तू का समझे हम? तब तक हम डूबे हो घासी में, गांड पोंछ के रह जाब, लेकिन तोरे नल पे आइब नहीं। जाओ, तोहरे इतना औकात है, जाओ गलवाए लो। हाँ, तू गलवाए तो छोड़। जाओ। हाँ, तू का समझे हम? लट्ठू नल नहीं गलवाए, तो यहाँ ओकरे बाद यहाँ जैसे नल देखिए बना, तैसे यहाँ हटा हट चलावे लगी हैं। 1 रुपया नल में, जाओ, जाओ, निकल जाओ। अरे हम जाता है यार। हाँ। का समझे हम मैं? तो क्या चला आवत है? अरे महू, हमरो पास होई के बा रुपयवा ना, महू करवाई लेब। मिस्त्री बोलवाए के तबे करवाई। और करवाए के तब इनके जौन है तब लागी चोट कि हाँ करवाएं तो है। और करवाई लेब हम।